हे। का है? तू ये झाड़ू ये पोछा करबो? तब का करी? खिचड़ी आइगा, लेके चलो हमरे नैहरे। अरे चलो, आज न ले चली। चलो नाही, दिमाग ना खराब करो, नहीं तो हम चले जाब अकेले। तो हरामखोर, जब या तो ते कर या तो हम्मे करे दे सुख से। ना, रहइ दियो, जब आई खिचड़ी लौट के तब करब। तब तक द्वारा मोहरा गंधाए? हाँ, तब का करी? बहुत आए हो ज्ञान बतावे। दिमाग ना खराब करो, ठीक है, लेके चलो। हम ना ले जाए पाइब। तब जाई दूसर मर्द कइ ली। गुस्सा लागत है, मार देब, फूट फाट जाबो। हम कहते दूसर मर्द कइ लियो। तो तुही तो कहत हो ना लेके जाबे। तो हरामखोर, पहले लाओ बहार दिया जाए, ओकरे बाद में यहाँ बहिन हमार आई, खिचड़ी। तोहार बहिन वहिन आई तो देखा जाए, यहीं बनाए खाई लीहैं, ठीक है? अब तू जाबो अपने नैहरवा तो बनाए खाबो? अपने भौजेवन का पहले फोन लगा के बताए दे कि भौजी हम आइब, बनाए के हमें खवाए दे, तब जाए अपने नैहरे। अब हियाँ तू बतावा थी यस ना वस, तुहूँ पहले बनाए खवाए दे हमरे बहिनियन का, तब जाए। ना होए पाई, ठीक है, हमें लेके चलो आ जाए। हम ना ले जाए पाइब आज। ना ले जाए पाऊँ तो ठनुआ ठान दिए, अब एका समझ लियो। तो तू का कइ लेबो हमार हो? का हम चली जाब अकेले, ऑटो चली जाब। ऑटो नहीं, गाँव में से केहू से कहि देब लेके चलिए। रुक जा, पहले का बहार दे, ओकरे ना बाद बहार और लेके चलो हम, हाँ। कल कहना कपड़ा धो धोए ही हो? हाँ, धोए ही। परियस किहा ही हो? परियस सरियस नाहीं भा है। तो ओका परियस कइ दियो, और जौन सफेद का बुसट रहा, ओका धोई दियो, और सफेद वाला पैंट उहे पहिर के चलब ससुरारी। एतना कुल काम बताई दियो, कब धोइब, कब सुखाई, कब प्रेस करब, कब जाब। तो काल तो जाए के है, आज पूरा काम कइ लियो, खतम कइ लियो, ओकरे बाद में काल चला जाई। तू ना जाबो ना? जाबे यार, लेकिन कमवा तो करो हमार। तोहर कमवा नाहीं होत है। तू जाओ कइ लियो, ओकरे बाद में यहाँ तो हम आइत हैं, तब चला जाई। दिमाग खराब करे हो, तो अब बाहर काम वाम ना करब, जाओ। का भाभी, काहे बुलाए रहो? ई मारा बुला रहे हैं भैया, चलो हमरे नैहरे छोड़े आओ तो। तो भैया से कहो ना, हम का जानी। भैया वो तोहरे लायकदार हुए तब ना, वो कहा थे हम ना लेके जावे, ले चलो तू छोड़े आओ तो, जा चुप्पे से मांग लाओ गड़िया। अब चबिया, चबिया। दिए कि ना दिए? दिहैं, चुप्पे से मांग लो, कि तो हमें दुकानी पे जाए के है। हमरे बहिन वहिन ही नंबर देवाई के बतुआए। ठीक है, तब जाए फिर से मांगी चबिया। हाँ, हाँ, जा मांग। ठीक है। काम बन जाए लागत है। हे भैया, चबिया दे दो गड़िया के। कहाँ जात हो? जा रहे हैं चौराहा पे। का करे? काम रहा। कमवा तो बतइबो। अरे काम रहा, जाई तो 5 मिनट लागी। तो पैदल नाहीं जा सकत हो? अरे आई थे 5 मिनट में यहाँ। चला जाओ पैदल, नहीं मारब तो बत्तीसी अंदर होइ जाई अब्बे। अरे दई दियो, 5 मिनट लागी, चला जाई। निकारी जुतवा, नहीं भाग्यो इसी से। हरामखोर, पैदल चले के ना कहा इन्हें, हमेशा टिड्डी घोड़ी, टिड्डी घोड़ी चाही। हे, का हुआ? अब तोहार बहुत होई गा है। का हमार होई गा रे? चाबी काहे नहीं दियो का? के का? के का? अपने भैवा का है। ओहो, हमें पता रहा कि तोहरे चालबाजी है, ठीक है? तो तू को पता रही, तू ही का। ये दबाई दे, बस खतम होइ जाबे, इन्हें नैहरे ना ले जाए तो ये हाथापाई करे लगे हैं, करबो? तो काहे ना लेके चलत हो? हम ना लेके जाब। तो का दे दे तू चबिया? हमें टाइम ही ना है तो कहाँ लेके जाई? तुमका टाइम ही ना हो तो तू का करत हो, पहाड़ ढकेलत हो? हम पहाड़ ढकेले था, पहाड़ ढकेला, भौरी बनाए खाए के हमें, ठंडी ज्यादा होत है। तब तू ही भौरी खाओ चाहे भाटा खाओ, हम चली जाबे। तू कहाँ चली जाबे बगैर हमरे इजाजत के हो? कहाँ जाबो? जब इंसान सोझे अंगुरी से नाहीं चलन ना तो टेढ़ करे के परत है। तो तू मरबो? मारत तो नाही। हाँ, लेकिन तो फिर और जाने हो। अब्बे जस हथवा उठाए रहा ना। हथवा ना उठाए, इसे फोड़ दे मुँह। अरे तो पकड़ के इसे दरमोच देबे इसे, ठीक है? बस खतम होइ जाबो हरामखोर। ठीक है, तोरे घरों वाले कुछ ना कह पइहैं, हो नैहरवा वाले। जस करिए जस भगवाने जनिहैं। लेके चलबा तो कि नहीं? हम ना ले जाब, जा। काहे ना सुनत हव? आखिर इतना तो उतावली काहे कि रे हुआँ जाए खरती? कुल मिला हमरे वहाँ होई है कि नहीं? अब एका नाय कह पावत ही कि हुआँ कुल मिला नाय, कुल मिली नाय, कुल मिला आए हुई है। हाँ, आए हिन, कुल सहरवा से आए हिन। तब्बे तो कही कि काहे हुआँ जाती, हियाँ मेला नाय लागत है, खिचड़ी मेला कइले हुआँ जाबो, तब्बे तो मेला देखे जाबो खिचड़ी का। हाँ। नाच के भीड़ में यहाँ तू नैन मटक्का करे जाबो दूसरे से, एका नाय कहा थी। तोहार यह करत हो तो दूसरे जानत हो। हाँ, हम करी थे, चार छह लौंडिया हर खिचड़ी पटाई थे। तब तू करत हो, तोहार कौनो भरोसा ना है। तो तुमका छोड़े वाले हैं, हमार कौनो भरोसा ना है। हाँ, तो हम जाए थे ही लागे, तो तू छोड़ देबो तो इना सोचबो कि हम अकेले रहब। हमर हो है दो चार के है? दो चार लवंडा हमरो पीछे लाग रहा था। दो चार लवंडा लाग रहा था, तब तो तू हमें गिनत ना हुआ। हाँ, ठीक है, तब तो हूँ नहीं गिनत हो। लियो, जैसे कहबो वैसे पइबो। कै लौंडा है रे, बताओ, कै लौंडा है, बताओ। तोहरे कै ठो ही, तोहरे कै ठो। अबहीं कहा तो तीन चार ठो ही। हम ऐसे खाली तहार मन लिए खरती कहे। मन लिया था तू, खूब मन लिया था, हम जानी था तोहार हलिया। ठीक है? तोरे सिवा हम केहू के यहाँ आँख उठा के देखित ना है। चलबो कि नाही, उ कुल बात छोड़ो, यका बताओ, चलबो कि नाही चलबो? अबहीं हम ना जाए पाइब। कहिया तू आखिर जाबो? काल चलब, काल। रोजे काल तोहार हुअत है। तो खिचड़िया काल है तो आज का करे चली रे? तो आज चलबो तो कम से कम नीक से रहब। अब हुआँ कल्हिया जाओ, कल्हिया खिचड़ी हुए, उतावला रहो एकदम से ना। अब तुमका साफ बात बताई दी, काहे के नाई जाइत है? हाँ। सढ़ुआइन हमार नाई आइन, इस नाई जाइत है, काल अइहैं तो काल हमहूँ जाब। अच्छा, तब ठीक है, हम जाबे नहीं करब। नहीं जाबो? नहीं जाब। काहे, अब का होइगा? हम जाबे नहीं करब। खूब देख देख जरत ही उन्हें, ठीक है? देख देख नाई जरी था, तोहार अदतिया देख देख जरुआवत है। हाँ, तो अब सुन लियो, हम नाई जाब तो तुहूँ नाई जाए है। तो मैं रोक पइबो? तोका हम रोक ना पाए। बिहान तू कहूँ ऐसे निकर जाओ 1 मिनट के लिए ना, तो तोहरे पिछवा पिछवा हम चलब। मोटरसाइकिल उठाए के पहुँच गए ससुराल। अरे चलो, जहाँ तू जाबो हुआँ हमहू जाबे, ठीक है? ना बताए होतो तो हो सकत तोहार अकिल लागिउ जात। हाँ। अब ना लाग पाई। अब ना लाग पाई। लागी कैसे ना? लागी कैसे ना? ज्यादा करबो तो ऐसे ऐसे कर दिए, का समझ ली हो। हाँ। निकाले ना पड़े जुतवा आप पे। निकाले ना पड़े जुतवा। हमरे सामने हमरे वो तो नहीं है, साइड बैठ दिया पकड़। अच्छा, जाओ, तैयार हो जाओ, चलब काल, चलो, जाओ, तैयार हो जाओ। कपड़ा उपड़ा पैक कर लियो, बढ़िया कपड़ा रख लियो, चार छह जोड़ा हमहू रहा 5-6 दिन से। हाँ, हाँ, ठीक है।